भैया लोग नमस्कार, प्रणाम, स्वागत है आप लोग का बनवारी काका हास्य कवि सम्मेलन में। तो भैया लोग, हम कविता सुनावे से पहिले आप लोग का एक ठो कहानी बतावे चाहत हई। हम वही नियर रहिया में आवत रहेन, तो एक ठो स्कूल पड़ा रहिया में, तो वही दुई चार ठो लड़के खेलत रहिन। तो हम कहेन, "लाओ देखी कि हमरे बस्ती जे के लड़के कितना होशियार हैं।" तब बस्ती जे लड़कन के बुद्धि जांचे खत्ती हम गएन। अब एक ठो लड़का रहा, तो वसे पूछेन, "बेटा, यहाँ आओ।" कहिस, "का काका?" हम कहेन, "बताओ कि 1 किलो रुई, 1 किलो लोहा में सबसे वजन कौन होई?" लड़िका मुस्किया कहिस, "काका, सबसे वजन लोहा होई।" हम कहेन, "यस ससुर नहीं के, कैसे लोहा होई? जब 1 किलो रुई बा, 1 किलो लोहा बा, दोनों 1-1 किलो बा, तो कैसे लोहा वजन होई?" आय? तो लड़िका देखो कितना बुद्धिमान, कहिस, "एक काम करो काका, तू हमें रुई बहाए के मारो, हम तुहें लोहा बहाए के मारी, अब पता लाग जाए कि कौन भारी बा।" तो हम कहेन, "भैया लोग, ई लड़िका तो हमार ससुरा उल्टा बेइज्जती करत बा।" हम कहेन, "एका छोड़ो, चलो एक ठो दूसर लड़िका से कुछ पूछा जाए।" फिर एक लड़िका बगली खड़ा रहा, वसे पूछेन, "बेटा, यहाँ आओ।" कहिस, "का हो काका?" हम कहेन, "तुहें सबसे नीक कौन सब्जेक्ट लागल है?" कहिस, "काका, हमें गणित नीक लागल है।" तो हम कहेन, "अब इनसे बेटा से तो गणित पूछ जाई, अब इनके बुद्धि तो ट्राई कई जाई।" अब वसे हम कहेन कि मान लियो तोहरे दादा के हम 2000 रुपया दिहन, अब 2% के ब्याज के हिसाब से तोहार दादा हमें कितना वापस करिहैं? लड़िका हंस के कहिस, "एको रुपया नहीं।" हम कहेन, "ससुर नहीं के, एको रुपया काहे नहीं करिहैं? ई सवाल हुए, मैथ जानत हो ना, सवाल हुए।" तो लड़िकवा कहिस, "हम मैथ जानित है, तो हमरे दादा के जानत हो ना?" हम कहेन, "हाँ, हम तोहरे दादा के नाई जानित भैया, लेकिन तोहार दादा हमें कितना वापस करिहैं, ई बताओ।" फिर लड़िकवा कहिस, "एको रुपया नहीं करिहैं।" तो हम कहेन, "तोका मैथ नहीं मालूम है का?" तो कहत बाटे, "काका, हमें मैथ मालूम है, तू हमरे दादा के बारे में नहीं मालूम है का?" जेकर लिहिन वकर दिहिन नाई। सुखे काका के दोस्त रहल होई। बहुत सही कहो कल्लू भैया। किसी का नाम हो जाए कोई बदनाम हो जाए, कि किसी का नाम हो जाए कोई बदनाम हो जाए, कोई हो कामयाबी पर कोई नाकाम हो जाए। सुनो ए लड़कियों तुम दूर रहना इन बुजुर्गों से, कि सुनो ए लड़कियों तुम दूर रहना इन बुजुर्गों से, पता नहीं कब कौन यहाँ आसाराम हो जाए। कब्र में पैर लटके प्यार का रिक्वेस्ट करते हैं, कि कब्र में पैर लटके प्यार का रिक्वेस्ट करते हैं। इश्क के नाम पे बुड्ढे बड़ा इन्वेस्ट करते हैं। इसी आदत से झड़ जाते हैं सारे दांत सब इनके। बुढ़ापे में हसीनाओं का टाइम वेस्ट करते हैं। बाबा, बाबा। भैया लोग, जब हम पढ़त रहेन, तब हमार पढ़ाई में बिल्कुल मन नहीं लागत रहा। एकदम समझो हम पढ़े लिखे में गदहा रहेन। तब हम एक ठो शायरी बताए रहेन। जब शायरी उ बनाए रहेन, तो हमें बड़ा नीक लाग रहा। तो वका हम ऐसे पोटली बनाए धई लिए रहेन अपने दिमाग में। तो हमार मन कहत बा, आज हो सुनाई दी तोहरे लोग का। तो सुनो, ध्यान दियो। कि 10वीं में फेल मैं हुआ, इतिहास हो गया। कि 10वीं में फेल मैं हुआ, इतिहास हो गया। तब मेरे पिताजी को ये विश्वास हो गया। उस दिन से रोज वो मुझे जुतियाने लग गए। कि उस दिन से वो रोज मुझे जुतियाने लग गए। अंजाम ये हुआ कि मैं बीए पास हो गया। कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है। भैया लोग ध्यान दो, कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है, मगर सिंगल की बेचैनी तो सिंगल ही समझता है। रजाई में अकेले हैं पड़े, अफसोस होता है। रजाई में अकेले हैं पड़े, अफसोस होता है। ये मेरा दिल समझता है या तेरा दिल समझता है। अरे वाह वाह बनवारी काका, वाह वाह, मजा आई गए। अरे जियो कल्लू बेटवा। तो भैया लोग, चलते चलते लास्ट पंक्ति एक ठो और आप लोग के सुनावत हई। अब बहुत पसंद आई आप लोग के, तनिका ध्यान से सुनो, ठीक है भैया? तो ल्यो, ध्यान दियो। अरे काली सी सूरत, आंखों में कीचड़, आए हाय। अरे वाह काका वाह, क्या बात है, वाह वाह। अरे काली सी सूरत, आँखों में कीचड़, दूर खड़ी गन्हाए, आए हाय। एक बार जो चेहरा देखो, दिन भर उल्टी आए, आए हाय। अरे जाके कलुआ घर में छुप जा, तुझसे ना पट जाए। अरे काली है सूरत, आँखों में कीचड़, दूर खड़ी गन्हाए, आए हाय। हाय जिया काका जिया, मजा आइगा, जिया जिया। तो भैया लोग, यही के साथ आज का हास्य कवि सम्मेलन समाप्त होत बा। अब चलत हईन बनवारी काका अपने घरे। तो भैया, बनवारी काका हास्य कवि सम्मेलन देखे के लिए आप लोग का तहे दिल से शुक्रिया। तो भैया लोग, अगर आप लोग का वीडियो अच्छा लाग होए तो नीचे देखो अजय cartoon channel, Ajay cartoon video नीचे देख के सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया लोग। तो चलते भैया लोग, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम। भुलाओ ना भैया लोग, नीचे में चैनल पर सब्सक्राइब कर लियो, ताकि जब वो बनवारी काका आवे तो सबसे पहले तोहरे लगे गाँव में से पहुँचे, ठीक बा भैया लोग। चलते भैया। हाय जिया बनवारी काका, मजा लइ आए एकदम, एकदम मारे गठाई दिहो। हाँ, गठाई दिहो दहिजरू पूत। चलो, चलो घरे चलो, चलो वहीं कोयर काटे के बा, चलो। का अम्मा तहूँ हरदम एकदम मार के कोयर काटे के बा, ई करे बा, ऊ करे बा, वहीं सवेरे गोबर बहाए के आवत है, फिर कोयर काटे के बा। चलो, चलो काटी। चल रे ललकी, देख रहिया, चल रे, चल। हाँ, चल जिज्जी, चल।